अरे मेरी जान, उठा, उठा, उठा मेरी जान, कहाँ चली गई? उठा, उठा। Hello, hello, hello. Hello. हाँ, कैसी हो? हम ठीक हैं, और आप कैसे हो? हम ठीक हैं, एकदम मस्त हैं। आपकी आवाज नहीं आ रही है, कहाँ है? कह रहे हैं, कहाँ पे हो आप? ऑफिस में बैठे हैं, ऑफिस में। हाँ। और क्या? ऑफिस में रहते हैं? हाँ, हम ऑफिस मैनेजर हैं, मैनेजर, एमडी। आप तो बहुत अमीर हो तब तो। और क्या, हम बहुत अमीर हैं, बहुत बड़े अमीर हैं। हम इंग्लैंड में बैठे हैं इस टाइम, इंग्लैंड में। ये कह रहे हैं, मुझे भी पैसा दोगे? अरे, पैसा क्या बात कर रही हो तुम? बोलोगे, हम तुम्हें अपना सब कुछ दे देंगे। अच्छा? हाँ। इतना मुझे चाहते हो? और क्या, मुझे बड़ी बड़ी कंपनियों से टेंडर मिल रहा है। हाँ। अभी हम इस टाइम है ना, अपनी दूसरी फैक्ट्री में यहाँ पे टाइल वाइल लगवा रहे हैं। अरे यार, तब तो सच में तुम बहुत अमीर हो। और क्या, अमीर तो है ही यार हम। का रे बरधवा, वही का करता है रे कुत्ता ससुर दलिद्दर? वही जा कड़वा का करता है तई? चला या ससुर भाई, वहीं बैठा रहबे भाई। क्या चीज? ये कौन बोल रहा है पीछे से, गांव की तरह देहाती आदमी? अरे, ये लोग काम कर रहे हैं, दूसरे लड़के को बुला रहे हैं, वो पता नहीं कहाँ चला गया बाथरूम में, 1 घंटा से अभी तक आया नहीं है। अच्छा। हाँ। लेबर हैं क्या ये लोग? हाँ, लेबर हैं ये लोग, लेबर हैं। और क्या? और आपकी तबीयत भी सही है? पकड़े पकड़े हमार हाथ पिराए लाग, बतलाए भैया कि ना तुसे? ये कौन बोल रहा है? अरे, ये लड़का एक दूसरा है ना, वो टाइल वाइल पकड़ा है, बोल रहा है कि अरे पकड़ लो भाई, पकड़ लो। ए, पकड़े रहा ससुर, नहीं मारे बीसर हाथ। मार हाथ पिराए लाग, छोड़ा जाए दे, बतला जाए। चले गए सब लोग। अच्छा, तुम हमको चूतिया बना रहे हो, हाँ? कहाँ? अच्छा, मैनेजर वैनेजर नहीं हो, ठीक है? हमको चूतिया मत बनाओ, तुम्हारे जैसे हमारे आगे पीछे घूमते हैं। अरे यार, तुम क्या, मैं मैनेजर, एमडी, एमडी। एमडी वेमडी कुछ नहीं हो, तुम खेत में हो, धान काट रहे हो। धान में? चूतिया मत बनाओ। सुनो, पहले मेरी तरफ देखो और आज के बाद फोन मत करना, ठीक है? तुम्हारे जैसे फराड बहुत से लड़कियों को फंसाते हो और बतियाते हो, मजा लेके साइड हो जाते हो, ठीक है? तुम रखो फोन, बता रहे हैं पहले। साले आजकल के। हाँ? एक तो सार हमार बाप, एक तो सार हमार भाई, सार नालायक, हाँ, दुनो मारे हमार पूरा सोर धोई दिहन। का बताई सारे। चला आवा यहीं, अगर काम होई होते। पर्दा घेर के ससुर बैठा है। बा, हमरा बुढ़ाई जाए नरगतिन ससुर, लड़किया बच्चा अपने मन के। का यार बाबू, तुम पूरा मारे हमरे कीन कराए, पूरा पानी फेर दिहा तू। का भा रे? का भा का? का भा? इतना अच्छा नौकरी हेर रहे, सारे पूरा खराब कर दिया हमार तू। कौन नौकरी परदवा में हेरे हा ससुर तू? लावा द्या। काट। हमको कहा, "चला बाबू, चली घरे खाना खाई आई।" काटा ससुर, भाई जनता ना आए भाई, तोहरी नारी है ना, घाम से ते कौन ना देखत रहे, समझा? हाँ, चार कोल्ड देते रहे तू। और का जानता है? जानता ही हम। बाहर से एक बा एकदम निर्गतिन। हमका लागत है तोरे अंदर ऊँटे के दूध है, ऊँटे के मूत, ऊँटे के खून। ससुर का आदेश बोलन चाव दे बहा हो जावा सही तू। तोहरे गधा कहे रे, गधा कहे ससुर। देखत है ना? का करबे? घुसो रहे का हम? तोहे तो लेके आ रहा ससुर एका खरीद के। कहा कि बाऊ बहुत बढ़िया हंसिया लई आई है। अरे मोरे राम हो, काट ले है एका। काटत हबई है। हम कहे जाता घरे। अब हाँ घरे जवा दिया ससुर वहाँ तोहका। चलता बुजरी के घरे यार, भूख लाग है तो। भूख लाग बा तबले परदो के लगा रहा तो भूख नहीं लाग रही है। नाही, तब नौकरी की बात करत रहे। ए, देखा तो है ससुर, बिजनेस तोहार तैयार बा की? नाही। हाँ, देखाता ही है। का तोही ना दिन रात ये बैलन के खटी? ना खटबा त कैसे खाबे? बियाहवा त कई दिन है छिनारी के हैं? बियाहवा कई दिन है, बतलात रहा फोन में चोरी चोरी। का बे, छोड़े क्या? का कहे रे? कुछ ना कहे है। का कहे है? कुछ ना कहे राजू। का दे ससुर बोले? घमवा सही मजी के लागत बा, का करी? ए भैया, आओ चली घरे। नहीं भैया, हम जाब ना घरे। घाम मजे के तेज लागत बा यार। जा तू गरम काट ले, तब भैया, भैया। जाई हम? हाँ, जा। एक काम किहा जाने? हाँ। एका काट ले। हाँ। हम चलत ही रच के सोहता घरे। का हमका बरधा भाने हा का, तुम्हें खटिया कर ले? अरे तो ससुर काट लेबा त बरधा हो जाबा का? हम ना काटब। हो? के काटे, हम काटी? त और का, हम काटब अकेले? त काटे खाया ससुर तू। बैठे। बैठे, हम काट के तब जाब। घाम लागत बे यार, तू काट ले, हम जाई, चला जाई। बड़का पाउडर लगाए उड़ावता, जा। चलबे का? नहीं त काही हम। अरे थोड़ा रंगियाबा, वहाँ चाप देब, वहाँ हो जाबा, वहाँ सही तू। ई बाबू, ई बतावा। का? तू यार जब देखा तब कहो चाप देब, चाप देब, मतलब का होता है? उहे हमार आदतिये बनी बे। एक बार चाप के दिखाओ हमका तो। जब चाप देब ना, अखिया से लाल पियर दिखाए तब। ठीक है। इहे जान ले। अरे वाह बुढ़वा, तन्ना ना है, कहल अखिया से लाल पियर दिखाए। का जानता है, लाठी डाली नहीं बस। एकदम चाप के दिखा तो का? इहे चापइ के। इहे हटे? इहे चापइ के। दिमाग खुले? नहीं भाई, हम ना चापब चपब, चला घरे। हाँ, चला। अब सीखा चापइ के, इहे। हाँ, सीख गया, चला। पता न कैसन कैसन कुल पीटत हईन। का रे पतोहिया? का भा अम्मा? कुल धनवा त इही मा आवत है, का पीटत है? तोका पता है ना, हमार 3 महीने डिलीवरी है, तब पूछत हिया तू। 3 महीने के ना, 12-13 महीने के तोहरे डिलीवरी बाटे। ये कह देते बहुत बड़ी बात है। अबे अम्मा, ये करे बा, गोबर पानी नाहीं करे के बाटे। बोल ला जितना बोले का है आज। लबर लबर काम एंकर बाटे। चढ़ जावा ससुर में है, ना देखा, वहाँ दिखाई लागे तोहका। खोल दे दिमाग में तोहार हम। का बूढ़ा, ई का करता हो तू? ये पीटत है, एक जनी लबलबा है, निक के पीटते नहीं है। ऐसा पीटिहैं तोहार बुढ़ाई जाए, ओलरै के समय है कि चलबू है का काम करबू तू? तो का करी पीटी ने? चला ओलरै। हाँ भाई, जानता है, कहाँ मार डिलीवरी आई ना। डिलीवरी? हाँ। वैसे बोले सहूर बा ससुर तोहरे, हाँ? अरे रहे दे बाबू, काहे मारत हा? बोले सहूर बा इनका ससुर के? सही कहत हा। हाँ, सही कहत है। देखा बाबू, अब देखा दिमाग गरम ना करा। हम खट के वैसे नहीं आए, ठीक है कि नहीं? न करबे त के करे? बड़कऊ कहत कहले चला कहीं घूमे। अच्छा, ओकरे पटियाती में ना करते हा तू। हाँ। अब माई पिटते कहा चला के ओलरै समय आटा इनकर। आज का बुढ़ाई जाए चले डहाई भाई। अरे तो बुढ़ाई ने बैठे बैठे पिटेंगे तो बाबू का। ना इतना पीटे ना, तार तक गज का तू सब पीटे। जाओ लड़ा बूढ़ा तू। हाँ माँ, मजबूरी के समझबे ना करत। जा तू ओलरा। ठीक है। चला पीटे। हाँ, तोहर से गज क्या तू क्या पीटे रे? तू। हाँ, भाई, क्या दे भाई, निपुर गया भाई, मूड खराब कर दे भाई। मतलब खेतवा में मराई ही, आग मराई हम ही ने। ना करबा, क्या करे, गाँव कहीं है? तू का करबे? हम ना करब। ए, एक काम करा, हमका नैहरे भेज दे। अच्छा, नैहरे भेज दा, वहाँ जाबू तू नैहरे। चला, आओ, चला। एका कुल पीट ले। अब वहीं पीट है यार, कहीं टेंशन, घरे दुआरवा बाटे, जो दिन दुबारे घंटा घरी पीट रही। अगर आज न पिटा ससुर न मार, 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 तोहार हम हाथ गोड़ तोड़ डारब। बुढ़ऊ, ए बुढ़ऊ। का बा हो? धान ओन पीट जा, काट ओट जा कि नाहीं? ये सोहाइन होए। तू तो हमहिन के जब देखा तब डाहत रहत हू। ओ दिन बेला मेहरी घुसा हन अंदर। तो का करी, बुढ़ाई जाए ससुर, हमें ना देखा तब हम कितना परेशान ही। हम ना करता है, सुबेरे खेते से आए हैं, ओ ससुर कहन के भाई बाबू चला सजवा काट दे, 5-6 बजत बा। उहे रात के पीट लेत गन, वो निक बेकार घुसुरा हाथ गन। आखिर हम का करी बतावा? अबे चलिए। काटे के परा बा खेते में। परत बा, का करी? बुढ़ाई जाए, चली ससुर हमारी डही, हमारे पेट भारी भे बा। क्यों बतावा आखिर? का बताई, लागत बा फिर डिलीवरी करे के हाथ गन। अरे, एन्ने से तो एकदम जीव भी ये बा हमार, का बतावा ससुर। अब 3 महीने के लागत, अब की 6 महीने डिलीवरी होए। अरे, जवन होए भैया, ओका हम ना जानता ही। लड़के बच्चा है, एक काम कर, तू बोला, तू ओन्ने के काट लेते हैं। ननका। हमार ससुर एकदम जीव भी आए, ए ननका। समझे में नहीं आवत हमरे भैया। ननका। का हो माई? दिन भर ओलरिन रह जाए। का बाबू? का बाबू? हाँ। राजू, तोहरे रच्चू दिमाग बा, दिमागवा में गोबर घोरब एकदम। का कहा? रच्चू दिमाग तोहरे बा, दिमागवा में गोबर घोरा बे का, बतावत है पहले। तोहरे का माठा घोरा है का? ये सारा जबान लड़ा ऐसी। ऐसे जबान लड़ाउबा कि उ पीट काट जाए। का पीट काट जाए? अरे धनवा जौन दुआरवा रखा बा, ओका पीट जाए, खेतवा में जौन परा बा काट ले जाए। चल बाबू, काटे धनवा। देखा, देखा हमारे प्रकृति में। बुढ़ा जाए नहीं कटिए, दुल्हनी बुलाई ना। धनो तो पीटबू, ठीक है, तो धनो पीट, हमसे जात रही। एक टाइम काट जाए तो एक टाइम पीट नहीं जाए। एक काम कर जानू, तू ही रहा, ओका का पीट ले। ठीक है। ये ससुर जाए आपन ओका धान काट के आवे, जो छोड़ के आई है, समझो? हाँ, 3 बजे धान में कर ले, काट ले, बताओ था कि। के काटे? तू चला। ई तो ससुर हमारे पीछे परेशान बे एकदम। काहे ना परेशान रही, बुढ़ाए गाँव बाप के कहत रहे, तो ही ना रहे, हम चाँव पेल बहाए रहे, कहा ना जाता। अरे, तू उमर समय ना आई रही है बेटवा, कम से कम समझा करा, उतना दिमाग तोहरे पास हो चाही। लाठी उठाओ जानत है? अरे, लाठी क्या ना उठाए पाए, बताओ, नान भाग लड़के उठा लेते हैं। हाँ, मारे लगबे तब ना देखबे। जाता है फिर। कहाँ जाता है? खेतवा के यार। चल, आवा तो चुपचाप दे, बाहर निकल के आवे ना है तू। बुझा से अन्ना के नरिया आता है ससुर। एक काम, दुल्हनी बोला दे, पीट ले। हाँ, तो एक काम, चली। तू जानू, एक काम करा, चली जा, दुल्हनी बोलाई ले, अपन पीट ले जा, हम चला जाए खेतवा में, ओकरे साथ वो देखी ना, तू साला घूमे चला जाए। ठीक है, ओका कह दिया, पीट ले, मैं गोबर पानी कर ले। हाँ, हाँ। चली भैया।